जाना भैया मोनू। हाँ भैया, बोला। एक दिन घरे में बैठे रहे। हाँ। आ गली से आवाज आई। हाँ। कि भैया 100 रुपया में जिंदगी भर बैठ खा। अच्छा। जाने? हाँ, तो? तो गए बहरे निकल के देखे, हाँ। तो सरवा चटाई बेचत रहा। सही कहा भैया, वो आदा और घोंसरा सावधान रहा करा। मोनू भैया, हाँ। जितनी छोट औलाद है, हाँ। बहुत निकम्मी होत। वो कैसे भैया? जरा से काम उनका बताइ दे सारेन के, तो गाड़ी टट्टी निकल जात। हाँ। देश सिर्फ बदल सकत हैं कुंवारा मनई। वो कैसे? देखा, शादीशुदा टीवी चैनल ना बदल सकते हैं, मेहरारू डर के मारे। सही कहा भाई, वाह। जाने मोनू भैया, हाँ। यार हम सुने हैं, हाँ। कि जब हाथ खजुआत है, तो रुपया आवत है। एकदम सही यार, मस्त लगा मोनू भैया। भैया, रुपया ना आवत, ओका समझ ले, तोरे हाथे में खुजली के रोग भा बा। अच्छा। और अगर खुजली भा से पैसा आवत होत, बानर और भालू सबसे अमीर होते। पुराने जमाना में भैया विनोद, सब मेहरारू धान कूटत रहिन, मसाला कूटत रहिन। हाँ। अब तो सब रेडीमेड भी ले लिया। हाँ। यही बदे जवन है, मेहरारू अब तो मनसेधुक कूटत है। विनोद, हाँ। अब वो दिन दूर ना है ने, हाँ। दिवाली में ना लिखा रहा है कि भैया फेसबुक, व्हाट्सएप छुड़वाए, हाँ। गारंटी के साथ। अच्छा। श्वेतापुर भैरवा तालाब। कहो नवीन भाई। हाँ भाई विनोद। काहे के वोट डाले के उम्र 18 साल है, हाँ। और शादी करे के उम्र 21 साल है। सही कहा था। यहाँ बताइए है भैया, आप देश संभाल सकत है, लेकिन बीवी ना संभाल सकते। एक बार एक बच्चा रामायण देखत रहा, हाँ। और तबे वहाँ ताड़का राक्षस की एंट्री होइ गई। हाँ। तो लड़कवा अपने महतारी से पूछत, "मम्मी, ई के है?" हाँ, तो? तो कहत है, "तोहरे बुआ ही।" अच्छा। तबले अपने बपवा, ओकर बपवा का कहा भैया, हाँ। कि ई तोहरे मौसी है। हाँ। इतने में रामायण बंद, महाभारत चालू।